आवत आई रहू हूँ। अरे सलोनी बिटिया, इहे हमार नतनिया मारे रोवत ही रही ही बिस्कुटे बारे, उहे गए रहे बिसवाई। आ तू कहाँ गई रहू सलोनी बिटिया, जौनी पियरा उयरा भैंस वैंस लेके लौटी यहाँ? अरे काकी, अब गए रहे पियरा काटे, तो वैसे भैंसियो लेके गए हैं, हम कहे तनी के चर ओर ले आए, नहीं तो भुखाने वैसे बांधी रहे खूंटा पे। अरे सलोनी बिटिया, अकेले काटे जा रहू तू पियरा ई घामे मा? तहार भैया भौजी है कहाँ बाटे? वो सब केहू नाई कटाई पाए कि कटाई ले जल्दी हो जाए? अरे काकी, अब जानती नहीं है, जब से बप्पा खतम हो गए तब से भैया भौजी कुछ करते नहीं। अब माई जौन बाटी, अब बुढ़ाई गए हैं, उनका हम से काम थोड़ी करउबे। सही कहा दिया सलोनी बिटिया, अब बुढ़ापा महतारी कहाँ होई के जइहें पियरा सियरा काटे घामे मा। जा सलोनी बिटिया, भुखानी हो, खाना ना बना होए, जा नहाए खाए लिया। अरे काकी, भौजी जौन यहाँ उनका तबीयत खराब रहत है, अब माई जौन यहाँ, अब उनका हम रोक के आ रही, खाना वाना जिन बनाओ, हम पियरा काट के तो बनाउबे। अब चलते ही नहाओ धो, फिर बनाओ खाना वाना, तो जाके हमका खाए के मिले। अरे सलोनी बिटिया, ई तू काउ कहत बाटू, माने तोहर भौजी बाटे, तू पियरा काटे गया है, तो घर में तो खाना पीना तो बनाई सकत ही। अरे काकी, बहरे को काम, घरे को खाना पीना सब हम ही बनाई थे, भौजी हमरे नाही खाना वाना बनावती। अरे सलोनी बिटिया, चिंता जिन करा, भगवान ये देर या अंधेर नाई बाटे, तोहरे इतना जांगर बाटे कि तू खुद ही न कई खाए सकत हू। भगवान जेकरे घरे जाबू, ओके घर के स्वर्ग बन जाए। ठीक है काकी, चलते ही, नहीं हमार माई लखती होई है वहीं का। ठीक है सलोनी बिटिया। इतनी टाइम हो गए, अबे आई ना सलोनी बिटिया हमारे। लावा मजे मजे हमारे दुआर मुहार बाहर बटोरी जाई, ना यही तो काव काव करी है। सारी टहल हमारे बिटिया का जिम्मे रहत है। मतलब ये हमारे यहाँ मजाल ना है कि कौनो काम कर ले, हमेशा सोवत बैठी रही है। कहीं हमारी तबीयत खराब है, हमारी तबीयत खराब है, उनका जब देखा तबीयत ही खराब रहत है। माई, हे माई, तोका का जरूरत है दुआर मुहार बाहर बटोरे का? हम आई तो बाहर बटोरे ले, सब काम हम कर ले। तू जाए के आराम से बैठा, हम कर लिए तो बाटे। अरे बिटिया, हम सोचे भाई, अबू तो अकेले परेशान होबू, हम के लावा ना होए, मजे मजे हम आई दुआर मुहार बाहर ले। माई हमार, हमरे खातिर कितना परेशान रहत है। एक हमार भैया भौजी बाटे, उनका कोनो चिंता ही नहीं आता है हमारे सब के। हे माई, तू हमरे रहती में काम करत हो, तो हमका अच्छा नहीं लागत है। तू रह दिया काम वाम करे का, तू जा आराम से बैठा, हम काम वाम कर लिए तो बाटे। सोचत रहे, कौनो लड़का मिल जाते, अपने बिटिया का बियाह करके हम छुट्टी पाए जाइत। लेकिन जितना लड़का मिलत है, सब दहेजे मांगत है ना। हमरे इतना पैसा कौड़ी तो है नहीं कि बड़वारी घर में बियाह कर दिया। भगवान से मनावत है कि एक आठी लड़का मिल जाते, तो अपने बिटिया का बियाह कर देइत हम। ए बनवारी की अम्मा, सलोनी बिटिया कतो लड़का उड़का देखो? अरे चोला बहनी, दो तीन जगह लड़का देखे रहे हैं, बहुत दहेज मांगत बाटेन। अब जानती नहीं हमारे स्थिति कि हम कितना गरीब है, दहेज दे ना पावे, इसी खातिर ना है कई पावत बाटे अपने सलोनी बिटिया का बियाह। हे सलोनी की अम्मा, हमारे रिश्तेदारी में एक लड़का बाटे, बहुत बड़वारे घरे का बाटे, तो उनका सबका खाली लड़की चाही, दहेज ना चाही। हम तो कहत बाटे, देख ले तू, अगर पसंद होते तो सलोनी बिटिया के कई दे तू वही के साथे बियाह। अरे चोला बहनी, हम कई तो दी बड़वारे घर में बियाह, बाद में अगर दहेज वहेज मांगे लगिहे तो कहाँ से दिए भाई हम? अब जानती न बाटू सलोनी के पप्पा खत्म हो गया बाटेन, और उनके भैया भौजी जौन बाटेन, देइहे लेइहे ना 1 रुपया, आ हम इनका वैसे न करे के पड़े। अरे बनवारी की अम्मा, तू इतना टेंशन जिन लिया, हम सब स्थिति तहार उनका बताए दिए बाटे कि ऐसे ऐसे बाटे, तो वो सब मान गया बाटेन। खाली उनका कहे ना, हमका लड़की अकेले चाही और हमका कुछ न चाही। आ सलोनी बिटिया देखत यह काम बूत करम कितना तेज बाटिन, तो सलोनी बिटिया वो घरे खाती ठीक बाटी, यही खाती हम तो कहते सलोनी बिटिया का बियाह कर दिया। ठीक है चुंगला बहनी, जब कहा दिया तो बुला लिया, देख लीन जाए, का कहती पसंद ही पसंद हो जाए। ठीक है बनवारी की अम्मा, हम संझे कहीं फोन करके बता देब उनका सबका कि आइ के लड़की देख ले। माई, सलोनी का कह दो खाना जिन बनाइए हमारे सबका संती, हम सब जाते हैं बाजार। हे भैया, बाजार जाता है तो पैसा हो तो ऐसे मीठा उठा कुछ लेता आया, तोरे सलोनी बहनी का बिहान देखे वाले आई हैं। हे बूढ़ा, तो हम सबे का करी देखे वाले आवत बाटन ता? एक तो ऐसन हमार तबियत ना सही रहते, पैसा खर्चा हो जात बा जौन रहा नहीं, और कहाँ से पैसा बाटे जौन मीठा उठा हम सबे ले आई? हम मीठा उठा ले आबो, आबो ना, चाहे देखे वाले आवे, चाहे जौन करे वाले आवे। हाँ, नहीं, ढेर ना लावे के कहत बाटे, एक आधे पौवा लेत आवत जाया। हे माई, एक तो देखत ही बाटू हमारी स्थिति कैसे बाटे, जौन पैसा कौड़ी बाटे, मर्सिन के दवाई सुई में हो जाता, खाए पिए में हो जाता बाटे, कहाँ से बा पैसा जौन हमार मीठा ले आई? कि तो कमाए के सबका खर्चे पूरा करी, कि तो गवन बियाह करी। हमारे भरोसा जिन रहू गवन बियाह करे, हम बताइ दिया बाटे, हमारे लगे पैसा कौड़ी है ना, जस मन कहे करी। अरे समधिन, अब बोलावा हमारे पतोहू का, देख ले कैसे बाटी हमारे पतोह रानी। हे समधिन, हम तोसे कुछ बात करे चाहत बाटे। अरे समधिन, तू परेशान जिन हुआ, हमका सब बताए हैं, तब हमारे लड़की देखे, हमका खाली लड़की चाहिए, हमका दहेज वहेज ना चाहिए। आ हमार बेटा खुदे सरकारी नौकरी करत बा, हमार घर दुआर सब बना है, खेतो बारी बाटे, तो हमका कुछ चाही ना। इहे चाहत है समधिन हम कि जितना जल्दी हो सके उतना जल्दी बियाह कइके अपने पतोहू के ले जाई हम अपने घरे। अरे समधिन, ओ बात नाई बाटे, दूसर कुछ बात बाटे। हम तोसे माफी चाहत बाटे समधिन, हम तोहार सेवा सत्कार नाई कर सकत बाटे। और जानती नहीं, हम सब बहुत गरीब मनई बाटे, यही खातिर कहते समधिन, हम तोहार सेवा वो नाई कर सकित। अरे समधिन, सेवा सत्कार करे खातिर तू परेशान जिन हुआ, हम सब खाए पी के तब आए ही। खाली तू हमका हमार पतोहिया दिखाई दिया और हमका खाए पिए के नाई बाटे। हे बनवारी अम्मा, अब सलोनी बिटिया के बुलावा, और यही लगते देखी देखा हो जाए, ताई तुकार हो जाए। अब देर जिन करा। सही कहती है चंगला बहिनी, अगर हमरे बिटिया के बियाह हो जाए तो जान ला हम छुट्टी पाई जाबे। सलोनी बिटिया, ए सलोनी बिटिया। हे समधिन, बोला दे अपने बिटिया का, ले आ ये बाटी, देख लिया कैसन बाटी, आप सबका पसंद है कि ना पसंद है। हमारा माई कितना परेशान बाटी हमरे बियाह खातिर, सोच दिया हमारे बियाह हो जाए, लेकिन हमरे भैया भौजी नहीं सोचत है कि हमारे बियाह हो जाए, तो सोचत है यही रहे सबके करें खवावे। हे सासू अम्मा, हम तोसे कुछ कहे चाहत बाटे। अरे पतोहियो, तोहरे आवाज से लागत बाटे कि तू हमसे कुछ कहे चाहत बाटू। का कहे चाहत बाटू, बतावा। अब कैसे बताई हम सासू अम्मा से, लेकिन हमका बतावे नहीं पड़े सासू अम्मा से। हे सासू अम्मा, हम तोसे हाथ जोड़ के माफी मांगत बाटे। हमार बप्पा ए दुनिया में नाई बाटे, खाली भैया भौजी हैं, हमार माई बाटे। हमार माई बहुत गरीब बाटे, यही खातिर हम तोहार सेवा सत्कार नाई कर सकत बाटे उस तरह जिस तरह चाही। ले दे गिलास पानी ना यही पी ले जा। अरे पतोहियो, तू परेशान जिन हुआ, हम जानत बाटे तोरे बप्पा ए दुनिया में नाई बाटे, तोरे भैया भौजी हैं, तोहर माई हैं, बहुत गरीबी हैं। यही खातिर तो हम तोके देखे आई पसंद करे, तू हमका बहुत पसंद बाटू, तोहरे न साथे हमरे बेटवा का बियाह करबे। अरे पतोहियो, तू नाहके परेशान बाटू, हम खाए पी के तब आए ही। अब जनती नहीं हमारे घरे कौनो चीज की कमी नहीं बाटे, खेतो बारी बाटे, घरो दुआर बना बा, बेटा हमार सरकारी नौकरी करते ही बाटे, तो कौनो चीज की हमका कमी नहीं बाटे। रह दिया पानी वानी दे के। हे बेटा, हमका हमार पतोह पसंद बाटे, तोका पसंद बाटे कि नहीं? अरे माई, हमहू पसंद है मलकिन, मलकिन का स्वभाव बहुत अच्छा लाग हमका। हे समधिन, हमका हमार पतोह पसंद बाटे, अब जितना जल्दी हो सके उतना जल्दी पतोह का हमरे विदा कर दिया दुल्हन बनाए के। अरे समधिन, अब जानती नहीं है कि हम कुछ दे ले ना पावे, तो हम खाली एक सेट कपड़ा में विदा कर देब अपने बिटिया का। अरे समधिन, तू परेशान जिन हो, तू एक साड़ी में हमरे पतोह का विदा कर दू, ओकरे बाद तो हम सब अपने पतोह का जो हाथ जपाई दिए भाई। सकल से तो जैसे लागत बाटे कौनो भिखारी शिकारी के साथे बियाह करत बाटे, वैसे ना अच्छा बाटे भिखारी के साथे बियाह हो जाए के मोटकी के, तो जाए मांगे खाए तो 1 रुपया लगावे ना दिए इनके बियाह में, अपन जैसे हमारे बुढ़न तो करिए, बहुत बियाह करवासी बाटी। ठीक है समधिन। अरे हमारे माई, अरे हमारे बच्चा, तोहरे बगैर हमका के पूछे हमारे बच्चा। हे माई, रोवा जिन, हम तोसे मिले आवत रहबे। अरे सासू अम्मा, जैसे हमार महतारी वैसे तू हमार महतारी, तोहर जब मन करे तब तू चली जाऊ अपने बेटवा के घरे मिले अपने बिटिया से, कौनो रोक टोक नाई बाटे। हाँ माई, सही कहत बाटन। जैसे हम तोहार बिटिया होई, वैसे एनहु तोहार बेटवा होई। तो तोहार जब मन करे तब चली जाऊ हमसे मिले। ना आए पाऊ तो हमका फोन करके बताई दू, हम ही सब चला आवे तोसे मिले। सलोनी बिटिया कितना कर्तव्य रही है, पूरा घर संभाले रहती रही। अब आज जब विदाई होती बाटे, तब महतारी के ताई कितना बड़ी ममता बाटे, रोवत बाटे, जहाँ रही अपन खुशी रहा। हे बनवारी अम्मा, अब सलोनी बिटिया का हंसी खुशी विदा करा, जहाँ अपने ससुरे में खुशी रहा, एक रोटी खाए पहिरे। सही कह दिया चुमला बहनी, नीके नीके अपने बिटिया को विदा कर दे, हम छुट्टी पाई जाई। हे सासू अम्मा, बहुत देर होती बाटे, अब जितना जल्दी हो सके उतना जल्दी विदाई कर दिया। ई कैसे घड़ी आई है, मिलन है जुदाई है। एक महीना हो गया हमरे बिटिया के विदाई भए, कहे भैया जाते हाल चाल ले आते बिट्टी हियां से हमरे, लेकिन कहा ना हाल चाल नहीं सब जब ले आवे, हम अपन कमाई जाए कि हाल चाल लावे जाए। अब का करी हम, कैसे ना हाल चाल ले आई अपने बिटिया के? राती नहीं चिंता लागी बाटे हमरे, हमरे लगे मोबाइल ही ना आया कि हम फोन करके अपने बिट्टी के हाल चाल पूछ ले। बनवारी क माई, ए बनवारी क माई। अरे बनवारी क माई, काहे बहुत परेशान हमका लागत बाटू तू? अरे चुगला बहिनी, अब जनती नहीं, एक महीना बिट्टी के हमरे विदा करे होई गवा, हाल चाल नहीं बने कि कैसे यहाँ कैसे नहीं, वहीं के चिंता लागी बाटे कि हाल चाल मिल जाते तब। भैया के अपने कहे जा चला जा हाल चाल ले आवा, कहाँ कहाँ हम जा अपना हाल चाल लावे, हम कामे जाए कि हो जाए हाल चाल लावे। अरे बनवारी की अम्मा, सलोनी बिटिया सुखे में बाटिन, कौनो दुखे में ना बाटिन, जौन तोका चिंता लागी बाटे। जब चिंता लागी बाटे, तो जा तुहिन चली जा अपने बिटिया से मिलि आवा, ई बहाना देखि लू घर दुआर कैसन है, कैसे नाय। हाँ चुगला बहिनी, सही कहत बाटू, यही बहाना चली जाब हमहू देखि आब सलोनी बिटिया के हमरे घर दुआर कैसन बाटे। हम तो कहत ही बनवारी अम्मा, तू भियान चली जा ना होए सलोनी बिटिया के हियाँ, जा मिलि आवा। सही कहत या चुगला बहिनी, भियान जाब हम अपने बिटिया से मिले। तू देखात ना आया है, केसे पूछी कि केकर घर आई? एड्रेसवा तो इहे बताए रहे हैं। पता नहीं कहाँ से भिखारी भिखारी आइ के घुसरत चली आवत बाटी। ए बूढ़ी, कहाँ जाती यहाँ? निकला यहाँ से बाहर, निकला, निकला जल्दी से यहाँ से। अरे भैया, हम भिखारी उखारी ना होई। ये घरम का कहथिन, जेकर बियाहवा भवा बाटे, वो हमार बिटिया अही, हम उनका महतारी अही, उन्हीं से मिले आए अही। ए बूढ़ा, देखे या कबो सपने में इतना बड़े घर में अपन बिटिया के बियाह कर सकत हू? जौन या कहत या हमार बिटिया के बियाह भा ए घरे में। चला यहाँ से, निकला। अबे हम कुल साफ वाफ करे, ऊपर से चप्पल पहिर के आ बाटिन, कुल गंदा कर देता बाटिन। अरे भैया, हम सही कहा रही, हमार बिटिया के बियाह भा ए घर में। तू के है, अच्छा बतावा, ए घर के मनई कहाँ बाटेन? उन्हीं के बुला दिया, हम बात कर लेबे। हे रामू, तहार कैसे हिम्मत पड़ी है उनका घर से बाहर निकाले का? वो हमार समधिन अही, समझा? नौकरी पे तो ई नहीं है कि इंसानियत भुलाई जा। तू तो नौकर है, तोका कैसे हम अपने घर में रखे बाटे? पता, हमार समधिन अही, हमारे पतोह के महतारी अही, अपने बिटिया से मिले आए बाटे। अरे मालकिन, हम ना जानत रहे कि इनके बिटिया के साथे मालिक का बियाह भा बाटे। हम सोचे कौनो भिखारी उखारी आई, यही खातिर भगवत रे मालकिन, माफ कर दिया, हमसे गलती होइ गई। चीन्ह लिया, हमार समधिन अही, आज के बाद गलती ना होए के चाही, बताई दिया कहीं। नमस्ते समधिन। नमस्ते समधिन, नमस्ते। और बतावा समधिन, हमार बिटिया कैसन बाटी सलोनी? भले तो है, उन्हीं का हाल चाल ले आ रहे हैं। अरे समधिन, पतोहियो हमरे भले हैं, हमेशा तोहरे चिंता उनका लाग जात है, हमार माई का करत है, हमार माई का करत है। भले चली आऊ तू हमरे पतोह से मिले। अरे समधिन, अब खड़ी जिन रहा, चला घरे में, खा पिया, आराम करा, 2-4-10 दिन रहू तो फिर जाई।